हमार मन करता तुहिं के राख ली का? अरे यार, ई ना कहा। चला, चलता है, हींग बेचे, सुबह सुबह बोहनी हो जाते तो मजा आ जाता है। सब घरे तो वही हिंगिया उंगिया है, यहाँ सब फिट तो गए ही। चलता ही भगवान देखे, आज बोहनी हो जात तो मजा आ जाता है। चढ़ ली। गोरी हमके भुला गई ना, जाइके। अरे हींग लेबू? अरे गौरा तो आई क्या लगा सब भुला ली। अरे हींग ऊंग क्यों ले भैया? ताजी हींग है, एकदम विदेशी हींग है, हींग ले लिया हींग। कूदी हुई, गढ़े से निकाली हुई, भूरे से उठाई हुई हींग ले लिया भैया हींग। अरे बोहनिया गया तो कुकुर कुकुर तो नहीं ना, नहीं डंडा ले ही बहुत तगड़े। आओ दादी भले, हाँ। गाड़ू हमारे ऊपर चढ़ा देबा लगाना, हाँ? अरे दादी, भले, हाँ। हाँ, भले ही मार डारा। अरे काहे मार दो कहा ताई, हींग लाई, बहुत तगड़ी तगड़ी हींग लाए ही। अगर कथो दिखा दी, ले खुद ले ले तू हींग आई। हाँ, विदेशी हींग आए हमार, विदेशी हींग। सेंधुर लेबू? हाँ। सेंधुर लाई देखा, हरियरका सेंधुर, अब की नवा जमाना के मॉडल, जब कलयुग, कलयुग का सेंधुर आए। अब कलयुग हा सेंधुर न देबै। अरे, ई देखा, देखा रंग, देखा कैसे आई। हाँ, देखत ही। हरियर है ना? हाँ। ई जौन सेंधुर है कि कम मेहरारू लगे हरियर हो जइहैं। अच्छा। मेहरारू खुश, मेहरारू खुश। अच्छा। और ई आ हींग। ई तो जौन है, बहुत तगड़ी हींग, एका सूंघ देखत है, देखत जौन हींग आई। हाँ। आ लेबू? नहीं। अरे यार, तो दूसरा हींग दिखाई। अरे, हमरे पास खूब वैरायटी है दादी। अच्छा। ले लिया बेटवा, पतो होइए सब राज के देखत है, हरियर हरियर हींग जा, जौन हींग जा कि आराम मजा आई जाए, हैं? लो फाट गया। लेबू? नहीं। ले ले तू दादी, बोही ना भैया, सुबह सुबह जौन काबू रेट लगाई दिए भाई। ला, 10 रुपया के दे दिया। 10 रुपया के? हाँ। बस 10 रुपया के? हाँ, और का? या तोला ले तू सीधा सीधा, 60 रुपया खोए। हमरे पैसवे ना न भाई, उतना। अरे ले ले तू मोर दादी, सुबह सुबह पहाड़ हा, का नहीं बताई? भैया, हमरे कमाही नहीं न, कहाँ से हम 10 रुपया? ले लेबू? 10 रुपया के दे दिया भैया, हमरे पैसा रहे न, उधार लिए तही। 10 रुपया के दिया। खाबू एक थरिया तो जो ना डबू, जब हिंगिया डबू ना, पड़ोसी सन पाजी है, कौन हिंगिया डाया बुढ़ी बा। अरे वो गेहूं दे दे तू 2-4 किलो। अब चला जाना है दिया बाबा, ही तो गरी। यह सहूर रहे जिंदगी में हींग ना पाओ, बाबू सूंघ है का तू? तू ले जा अपन हींग। सुबह सुबह ले जा, ले जा, हींग आई है। ये देखा बुढ़ियन के साथ हम कभर जिंदगी में हींग दी। हमारी इज्जत दबा का होइगा? अरे कहते कहा भाई, ठिकाए ना कहता ही। अब कहता ही, अब हमें सुबह बहाए के मारा। या सुबह सुबह पार तरीके का मुंह देख के उठाई। हम वो दे दी इनका। गेहूं दे दी, गेहूं दे दी। हाँ। जा। जा। आयो माँ। फिर, फिर। ये फिर खाओ। लिहो फिर लेबो। का मांगत रही हैं? ले लो खाओ। ठीक है, हम लाइके। मिल गई है। कली के मुंह देखे रहे ना, का बताई। कोने तो अलम चली, हमू जाऊ, हमू। नहीं लेबू। नहीं लेबू। बात आई, भौजी। हिंग लेबू? ना, हमारा हिंग ना खाओ, अरे, पाटत नाही ना, अरे, हिंग ना लेबू। बहुत तगड़ी हिंग ले। नहीं, नहीं, हम मूली अच्छी ली डिब्बी वाली, रस्ता का। अरे, 60 रुपया तोला दे, नहीं, तो नहीं, बात यह है। उनका बड़ी बच्ची है इनका। बच्ची अरे खवावा। हाँ, हम ना खाबा। बच्ची अरे खवावा, बताओ दिया है। जा तू अपन। हाँ, सही है। ये वो कम हो गया, तो गोबर सोबर देखा तो वही भर। उई! हाय, हाय, हाय। ये थोड़ा कम है, बस वही। का क्यों लखत थोड़ा वह है? भर लिखा के वो देखा था है, जुआन हींग धरब के भाई, इनहू सब याद करिहैं। आ, तेरी ये तगड़ी हींग ये है। कंपनी का हींग ये, वाह। चल भैया। चला दूसरा टोला हेरी तो मिल जा हींग। हींग ले हींग। हींग ले लिया दादी। ए दादी रुका। और भले? हाँ, हाँ। और भले है माता? हाँ, हाँ। का दाई हींग लेबू? आय? हींग? हींग तो बेचा दाई सुबेरा बहुत तगड़ी हींग ले ही। ई तो वहाँ 60 रुपया तोला हरियर हींग है दादी, एकदम दिखत या है। हाँ, हाँ। मतलब तगड़ी हींग है कि नाई? आय? और एक हींग लही बहुत तगड़ी वाली, एका चाही केहू लिए चाही ना लिए। एक हींग लही है करियाई हींग, देखत है। हाँ, हाँ। ए, तगड़ी हींग है। हाँ। आ एक ही देखाओ का भाव देबा? वो तो है 120 रुपया तोला। हाँ। हाँ। हम 125 रुपया तोला लाई है। 100 रुपया तोला? और का? अरे यार, तो इतना, ये देखा सेंधुर। हाँ। दादी, हरियर सेंधुर मेहरारू अगर लगई है, हरियर एकदम टकाटक लगी। हाँ। चाहे लेबू एक तोला? हाँ, हाँ। ले लिया का तोला? का भाई उ देबा? दादी, सेंधुर तो वहाँ 220 रुपया तोला। अरे भैया, 100-100 रुपया तोला लिए तू। अरे माते, पेटे के बात यह, तो बात 190 लगा दे। वहाँ आवा लूटत। लूटे नहीं आवा ही माते, ले ले तू पतोहिया अरे खाए। भैया, बड़ा महंग देता, का हम ले? दादी, हमार हींग ले लेबू ना? पड़ोसी राम सुन के सोचिहैं कि का परा है। ताई, तिनका सुता दे, सब लेइहैं। नहीं माते। वाह मार, सब लखत या सब लेइहैं। अरे लखत जाता है उनके वजह, लेकिन ले ले तू। नहीं हम भैया। चला तो अब 10 रुपया छोड़ देता ही, 190 रुपया। नहीं, 100 रुपया दिया, छोड़ दिया भैया। माते इतने परे न कहते पेटे के बात है। अरे ले ले मोर माते। नहीं, कहा थे भैया, हम 100 रुपया तोला ले। 100 रुपया इतना परे माते, चला ठीक है, रात जा, जा। नहीं, जा। जात ही यही। हम लेबे न करब, भिंगुइये के। का बताई आ, तू इतना महंग देबा, के लेबे करे तो? अरे माते, तो जो ना 10 रुपया तो बात है। नहीं भैया, इतना महंग ना रहा। चला ठीक है, का बताई हम। बेचा था कि दिन दोपहर। दिन हमार खराब होइ गया, का बताई, एको बोही ना भाई, कहाँ जाई कौने बारी? चला, एक टोला देखाता, घर आऊ देख ली। चल कही। वो बाटी? हाँ, चल, वो देख ले, बाटी। देखा, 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 देखा। भैया, ये दे दिए। ए, लगता है बोहनी हो जाए का? हाँ, ले जाओ। ए। और दादी भले है? हाँ, हाँ, भैया, भले है। बहुत भले है? सब भले है। अरे, कहता हींग बेचो, हींग लेबू? हाँ, हींग। अरे, तगड़ी हींग ले, कहता ही देखा। हाँ, आ रही थी, सही बात है। अरे, हींग ले, बहुत तगड़ा कर लिया, 100 रुपया ज्यादा लिहू ना, हम तो 100 रुपया। अरे, चुप रह तू, माते, तू तो अरे। बोहनियो ना हो देबू का हमारे? अरे, 100 रुपया लू तो हम और 2 तोला लियो। ऐसा है दादी, हाँ। तीन रंग के हींग ले ही। अच्छा। एक ठे आई 60 रुपया तोला। अच्छा, अच्छा। ई नंबर एक हींग या का सूंघ लेबू ना, तो पड़ोसी भाग ली है। हाँ, हाँ, देखत हई, देखत हई, देखत हई। हाँ? और ये हींग ले ही कहाँ गई हींग? ये हमारे हेराई का? अरे देखे ना, तू ही हेराई जा। नहीं, नहीं, हींग नहीं। 100 रुपया ज्यादा लिहू ना। अरे माते कहते पेटे में लात ना मारा हमारे। 10 रुपया हमरे पैसे बात का लेबे ढेर के। और कहता एक हींग ले देखते हैं, एक हींग ले ही। हाँ, करियाई हींग है, देखा, ई आई अमेरिका से, देखा। ई हींग। नहीं। हाँ, तो हम ई ऐसा हींग नहीं खरीदी था हम। एक? हाँ। कहता ये दादी। हाँ। सेंधु लई, हरियर का सेंधु रहा। नहीं, ना, पतोहिया सेंधु ना लगौते। अरे, हम कहते के लगबू हरियर हो, ये सब नहीं, पतोहिया नहीं, हरियर रहे। ना, पतोहिया सेंधु ना लगौते। पतोहिया इनका रंग ढंग से दिए तब लागे, अरे, लिए ढंग से देता, हाँ। बहुत महंगा देता है। पैसा नाही ना, और नाही तो वहीं फिर डंडा उठाओ। अरे माते कहते ही ना कर, तू पेटे के बात है माते। हम लाठी उठाओ भाई, ना। तोहरे बात है। ला, लठिया तो। अरे हे, तो सुनो, अरे सुना, कहती भौजी एक लेबू सिंदूरवा। ना भैया, लेब ना। अरे ले ले तू। लठिया ला तो ये बताइए। माते तोहरे बात ये कहता ही, चला ये। नहीं। तोहरे बात यहाँ 210 रुपया तोला नहीं, नहीं, हमें पैसा ना, ना। मेरा पैसा नहीं ना। तब आइन से कहा, अरे, 100 रुपया तोला दे नहीं, दिया। पैसा नहीं। तब और या बूढ़ा बना दे, बाबा। बूढ़ा ना लगा, हम लाठी धरी बाटे, हम लाठी से बात करी थी। अरे तो ले ले माते, गुस्सा में कहता ही। ठीक है। अरे तो लड़का बच्चा तोरे ले ले, तू कहता, अरे बैठा माते है। ले ले, तू कहता नहीं, नहीं। एक का तोरा ले ले वाली। नहीं, हमें ही मतलब नाम तो है। अरे हमार गारंटी है, कहता ही, एक बार डाल देबू हिंगे ना, नहीं, नहीं। पूरा गाँव तोरे के भाग चला है। नहीं तो लेब ना, अरे भाई, हमारे डंडे, अरे, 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 डंडो नहीं मारती, डंडो हमारे कहता है, ये मारते, कुकुर बहुत भूखा कहता है। कहता है? हाँ, कुकुर बात है। जानती अनजाने गाँव आई तो संझा सुबेरे माते कहाँ ठिका गए। तो चल, तो हम यहाँ लगे बैठ के खाए। अरे कमा बिटिया पतोह तो कमाई धरे, तू का दे दिले कि जरा तू उड़ावा। अरे माते गाँव गाँव भेजत है, देखे जौन दुपहरिया होती है, घाम गनकता है। अरे हे माते, हे गुस्सा करती है दादी है। अरे सुना है, बैठा, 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 बैठा। अरे बैठा, बैठा, बैठा। अरे बैठा। नहीं, नहीं, कुछ उतार दिया। अपन बेटवा समझ ले लिया मोर माते। कुछ उतार दिया, तू तो रंग ढंग से उतार के कै रुपया में अच्छा लगा दी बतावा? कै रुपया में? अरे 10 रुपया लगाई लेबे तो बढ़िया रहने है। चलो ठीक है, मंगाओ 10 रुपया लाओ, बोहनी कर लेता ही लाओ, मंगाओ। उधार बा, पैसा ना हमरे। अरे गेहूं अब हाथ या क्या? गेहूं। अरे, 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 मत खा दे। अरे, 10 रुपया दउगे। अरे, देखत है, देखत क्या है कि यही है तो बूढ़ा ही। बूढ़ा ही। कदे तू ले लेते भौजी? बस, बस, भाग गया, बस, देखना पड़े, आज से कबो देखा ना हमरी गली में। बूढ़ा के गोदा लगावा तो सही। कहा थे भाई, चढ़ाओ तो ना अब। अरे, कहा थे, ये ना, ये ना, ये, पता ही रोपाओ तो ना। अरे, हे ना, भैया, भैया, भैया। अब भाई, बोहनी करा दे, फिर तो अच्छी तरह से? हाँ। कौन बोहनी है, माते हो? अरे, रुकिए, तू जाता है, जाता है, जाता है, जाता है, जाता है। हाँ, जा, जा, जा। तोरी बुढ़िया की हींग लिहा, हींग। ए, डंडवा भाई, दोन फाड़ के पहिन। अरे अच्छा, अब भाई का भागत रहूंगी? भागत नहीं ना, जात ही। जा, जा। आउ ना बरे बारी। ए, हमारी बारी जाए, हिंगुया दे दे। तोरे बारी जाई? वही बारिया बाटे रोट। अरे, तू तो मारू आग लगाए दू। हाँ। आई के नहीं बिक हो। जा, जा, जा। महंगा देब हम, टर्राबो करब, क्यों? टर्राब नहीं साहब भाई, तू तो बतावत ही है। अरे पहाड़ खोदी हुई, घूरे निकाली हुई, आसमान से लाई हुई, हींग ले लिया। अरे कुकुरवा काटे तो ना कहत ही? नाही काटे ना, मारा जाए, आवा देखी तो हींग ये पहले। अरे कहत ही हींग ले आई, लेबू ले आई, लेबू। लावा ले, सेनुरवा नीक है, सेनुरवा हींगे ले बस। कहत ही मलकिन। हाँ। अरे हींगे ले तू, हींग लाए ही। लावा हींगे, अरे करवा दे, जरूरत नीक हो तो लीनिन जाए। अरे चाची, सुबह दौड़त है, केहू लीस ना, तोरे टोलवा में सब मेहरारू बहुत बेकार ही है, कहत ही। हाँ। अरे नीक न होए तो आजकल कौनो दिन निकरा है, अरे यार, तो खराब तू का तो है ही। कहत ही देखा। हाँ, नहीं, 60 रुपया तोला है ई वाली ही। देखा कितनी महंगी है। नीक है, लेकिन अब भाई ले ले तू तो बढ़िया रहा, लेबू। अरे हाँ, तू, अरे ले, ले, और हींग यार, बड़ा पसंद ले है, बस ऐसे ही देखा बहरियाना। अंजाल दे दी थे भौजी, अंजाल दे दी थे, हाँ, कौन हियाँ? लावा फिर हम का ढेर है, देहा भाई। ओ, सपैता ज्यादा खात थी। हाँ, सपैता काहे से ये अरे, हींग नहीं, हरदर की हींग देखा। ये मतलब ये दूसर कंपनी हींग आई, ये अमेरिकन हींग या, देखत या कितनी महकत या है। हाँ, हींगे नहीं क्या हो, तू लेबू हींगे, देख ले, देखत या। देखा, हींगे तो नहीं क्या, ले ले तू एक आध बड़ी महकत या। बहुत महकत या है। हाँ। हम कहते हैं, अपने घर में डबो नहीं, पूरा गाँव तोरे के पहुँच जाए, घप पर। अरे, महकत जरूरत नहीं ना दूरी ले, घर में महका है, लेकिन हींगे तो है नहीं क्या है। नहीं क्या ना? हाँ, और कहते ही है, हाँ। ये सबसे महंग हींग का ले ही देखा। नंबर एक हींग या है ये। हाँ, जौन जौन ले सब कहा सामान में बढ़िया है। बढ़िया है? हाँ, हाँ, लेकिन दामवा भाई सही से लगाया। सही लगावा, त कितने में ले लेबू बतावा? अरे दे दिया जौन हम वैसे मनई यही। और सिंदूर ले देखत या हरियर सिंदूर, अब की बार नवा नवा। नहीं, लाल लाल सिंदूर लगवा करा, अब की सिंदूर न लाया। नहीं भौजी, ई हरियर का सिंदूर के तैया है। हाँ। मनई कहत ना, मनसेधुए कहत है कि हम मेहररुआ झुराई जाती है, झुराई जाती है। हाँ। तो हम हरियर सिंदूर लाई, मेहररुआ लगाए बाद हरियर होइ जाए टकाटक। ई देखे में नीक ना लागत। तो लेबू के ना बतावा, नहीं चली फिर। नहीं ले तू हरियर होइ जा तू। नहीं ले तू हरियर होइ जाती और कसई कहती है चाची, तू तो हमारे दोस्त बतलाती है। हाँ। लेबू? हाँ, तो हाँ, सामानवा तो नीक है, हमार मन कहता तू ही राख ली का? अरे यार, इला कहा मलकिन, हमारे मेहरारू लड़का बच्चा है, का कहा दिया तू? अरे तो का भाई, यहाँ व्यापार करे, सोचती हूँ, ये मेहरारू लड़का व्यापार करे, नहीं करे। अरे ले, कोना नहीं चली, ये तो नहीं कहा भाई। ले, हमारा क्या रह जाते हैं? अरे कथी ले ले तू, अरे ले। हिंगू खाए तो, हाँ। सिंदूरो लगाए तो। बोनी कर ले, करा दे तू। हाँ। 60 रुपया तोला लागे तोरे ताई, तोरे ताई। 60 रुपया तोला? हाँ, तो अब चला, ठीक है, फिर दे देते का तोला। एक तोला लेबू? पेंग नहीं, पेंग, भक्तिया। अरे! ना, यहाँ बहुत नीक, नीक। अरे चाची, ले ले, तू पेटे के बात यहाँ कहता ही। पेट नहीं। सवेरे डंडा मारबू, केहू भी का हो यार, नीक ही नहीं ना। दो पैसा देखत यहाँ, जाते कोनो बात नहीं, लाओ डंडा दे दी तू, मार। मांग मांग तो हींग बेचे आवा। अरे का जानते हैं, तू पबू जो ना 10 रुपया में 1 किलो। नहीं। नहीं लो। फलनवा वाला इतने सुतार देत रहा, बड़ी नीक रही। नीक रही, नीक रही, तू बहुत नीक बाटू। आयो रे माँ। हाँ। खराब, खराब लेके आवा। जा तू, चाहे लेबू, चाहे ना लेबू। नहीं, हिंगिया सामान होता है, नहीं कहा। रोवात यहाँ, यहाँ, मतलब दूसरे गाँव में आवा, रोवात यहाँ। खराब, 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 चाहे लेबू, चाहे ना लेबू। के भगा दूँ, हिंगिया वाले का। हाँ, किंची बेचे आ रहा, को जनी लेबो ना लिया। हम तो ना ले, तू जा ले। को जनी बेचे आ रहा, बेचारे को लेबो ना। आयो रे माँ। ओए। अरे यार। अरे भैया, तू की है? अरे भाई, हींग बेचवा लाई भैया। हम तो सोचे मंगता है। अरे यार, मंगता तुका देखाता ही हम। वैसे तो तहार भेषभूषा तो लागत बा। अरे घाम आ यार, इसका झोला तो हुआ। का धरे आए माँ? हींग बेचत लेबा? हमरे भौजी हरे ना देहेंगे या? यार, तो भौजी ने रोवा दिया यार। अरे यार, ना रोबई है। चली? देखी, हिंगिया। रुका, देखो तो भैया। सिंगल खड़ी कैली। अरे यार, सब कहता फोटो में बहुत मजा आवत है। अरे, जोन हिंग ले, सब पैसा ना है। एक बार खा देबा, मेहररुआ खुश हो जाई। मेहररुआ? हाँ। लेकिन हमारा तो अबे बियाह ही ना भा है, तो कहाँ से मेहररुआ खुश हो जाई? तोरे घर की यहीं बैठी रही है। अरे, मैं कई भौजी रही बड़कनी। हाँ। एक जनी मझिलकी, हाँ। एक जनी ननकई। कहीं जो हो देखी, पाता पाता लंबी है, बहुत बढ़िया मेहरारू रही। वह हमरे बड़कनी भौजी हैं। हाँ यार, बहुत सुंदर यहाँ भाई। हाँ, सुंदर यहाँ है? हाँ। ब्याह करबे? तू का जौन जौन लात मरिहे, जौन जौन लात मरिहे ना, भाग जाबे तू सीधे। अरे भैया, सुंदर मतलब का था, बात व्यवहार जहाँ से हींग बेचे आवा ना, वहीं जाबे, अगर हमरे भौजी के तड़बे तो। तड़बे भैया, बताते हैं, इनके बात व्यवहार बहुत निक लाग, बाकी तू मेहरारू रही, लेबे ना भाई, हिंगिया हमारे। अरे, दुई मेहरारू ना आए, हमार जनी ननकई भौजी यहीं, हाँ। ए जनी मझिलकी, ए जनी लमकई वाली तो लमकई सबसे बड़कई ही। हाँ, तो रही लमकई जो रही, हाँ। वो प्यार से बोलत रही हैं। चला फिर देखी। यार नहीं यार भैया, ले तो चली नहीं, जाए दिया, बहुत संधा हो गया है। हम ले बोब ना, हम चला राहिन ग्राहक लेके उबे अगर कलवल। कलवल उबे? हाँ। चलते फिर आए। ठीक है, ई काहे खातिर ले रहा था? अरे यार, तू कुकुर बहुत लागत भैया। कुकुर लागत ना है, हमरे यहाँ काटे वाला कुकुर है, तहका ई धोतिया के नोच लइहे तहा है। अरे भैया, डंडो दे, जाता ही अच्छा। डंडो लेता? हाँ। जा बा, हम जाते अपने घरे, जा भैया, समझिया? जय राम। हे, हे, रुका, रुका, रुका। अच्छा बताओ, कै रुपया तोला देत है? 60 रुपया तोला देता है यार। अरे भा, बहुत महंग देता है। सारे के खाबा, सारे सपैता भात लेबा, सारे यहीं खरीदे का औकात ना है सारे। आयो रे माँ। सब है। बोनी हो जात, मजा आ जाता यार, खाता हींग ले जा, हींग। बुढ़न छिया, तोहरे में आती है, हाँ, हींग बिकी ना है। अरे दादी। हाँ। अरे तोहरन चक्कर में जो ना बोहनी आज हमार भय ना, हम सोचिन चली क्यों ना है, समझा? तू ही ले लिया तू, बोहनी भय ना है हमार पूरा गाँव का। उधार देवइया हुआ दे दिया, नहीं जा। तू तो रोकाव रहा तू। और का? मैंने कहा तू हमारा पैसा नहीं ना। चल ठीक, तुका उधार दे देता ही। फागुन के उधारे। फागुन उधार तो बात यह है। अरे कुछ तो बिक जाए हमारे लिए, तुका करिया हींग देता ही, देखा, तगड़ी हींग या करिया हींग। ले, ले, ले। अगर तू ले जा रहा है, हींग ले जा तू, जा। सब हम ना लिए भाई। हाँ, तो कब और कितना लेबू? हमें आधा तोला दिया। आधा तोला दिया। अब भाई बहा दिया था। का बहा देबू? हिंगुइया। हिंगुइया बहा देबू। चाहे लेबू, चाहे ना लेबू, समझू? हमारा पैसा नहीं ना, जा। जा, सही है, जा। जा। जा तो है ही। अब देखा गया वहाँ। मार दे, चुलिया से। जा, जाता, जाता ही। आयो रे माँ। बतावा, हमारा पैसा है ना दे, उधार दिया। जाता ही, फिर आऊबा बिहान परों में। चाहे आया, चाहे जिन आया। चाहे आया, चाहे जिन आया। हाँ? उनका मुँह हाथ देखी ना सब। हेलो दोस्तों, नमस्कार। बलमा देहाती कॉमेडी में आपका स्वागत है। अगर हमारी वीडियो आप लोगों को अच्छी लग रही हो तो प्लीज़ हमारे यूट्यूब चैनल को लाइक और सब्सक्राइब करें। साथ में आप हमें अपना प्यार देते रहें। हमारी वीडियो आपको कैसे लगी, प्लीज़ कमेंट करके ज़रूर बताएं। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, नमस्कार।